हेलो। हाँ, हेलो। हेलो। हाँ, कहती रचिके घर में अउबा का? का कुछ विशेष काम बा का? हाँ, कुछ काम बाटे, चला उता त अच्छा कर दा। तो आप 5 मिनट के लिए आ जा, बस ज्यादा नहीं। थोड़ा टाइम लगे, बताइ दे ना, का बात बा? पहले आवे, आपसे कुछ हमें बात करे के बाटे। थोड़ी देर के लिए आ जाए, फिर आ जाए, आपन काम कर लें। चला ठीक है, फोन रखे, हम आवत है। ठीक। अब आवे, बात कैली, देखी इनकर का विचार बा, तब फिर आगे बात करब। का कहत हऊ? अरे, आप आई के बैठे। हाँ, बतावा। ये हम कहत रहे कि मतलब नैहरे में अब माई बाप हमार बहुत गरीब रहेन, आप जानते ही हैं। और जहाँ से होइ सका हमें बहुत पढ़ाई मतलब कराएन, आगे तक पढ़ाएन हमें। और बाबू के हमरे इच्छा रहा कि बिटिया हमारे एसडीएम बने या मास्टर बने, मतलब कुछ भी बने पढ़ के। तो पढ़ाई लिखाई हमार बहुत बढ़िया बा। हमार सोच बा कि अब नैहरे में गरीब लोग रहेन, ससुरो में हन, शायद हमरे नाते आप सबके पढ़ाई देते तो कुछ तो अच्छा। बाबू की इच्छा से एसडीएम थोड़ी बन जाबू, जब पढ़े में तेज होबू तब ना बनबू। नहीं, हमरे पास हिम्मत बा और अंदर हमार ख्वाहिश बा कि हम कुछ बन जाबे। बहुत अच्छी पढ़ाई लिखाई हमार देखे, बा। आजकल के बियाह शादी किहे बस कि पढ़ावत ना, आए हो चूल्हा चौका करे, पढ़ाई लिखाई रहत करे के। वो तो आप सबके ऊपर बाटे, लेकिन जौन हमार अंदर के उठा रहा, मतलब हमें विश्वास बा, हमें पूरा भरोसा बा कि हम कई लेबे ड्यूटी। मतलब हमार इतना अच्छा पढ़ाई बा कि हम कुछ न कुछ निसारी लेबे। तो बहुत खर्चा भी आए, हमें दिन रात एक करे पड़े। ई नहीं, खर्चा तो आई तो माने के पड़े, यही तो हिम्मत जुटावत बहुत देर में जुटाए आपसे कहे के लिए, कहीं से आप करें, हमें पढ़ावें, हम का पता किस्मत हमार अच्छी रहे, आप सबके आशीर्वाद रहे तो हम कुछ हो जाए तो कर्जा तो मिनटों भर में पट जाए। तब कुल हमारी थोड़ी है, माई से पूछे पड़े रहे हमसे, माई का कहत है, का ना कहत है। आप बात कइ लें ना माता जी से, आप बात कइ लें, ओकरे बाद फिर बतावें, अन हमें इलाहाबाद हमार नाम लिखाई दें आप कोचिंग के। तो तुम ध्यान दे रहे हो, अगर माई कहे, ठीक। तबे हम पढ़ाई के उम्मीद करबे, हाँ। और नहीं तो पढ़ाओ लिखाओ नहीं तो हमार भी विचार बा ना, अगर परिवार के खुशी रहे तबे हम पढ़ाई करे निकलब घरे से, और नहीं तो हम निसरब अबे ना। घूरे में कुल खाद भरत रहे, बोला लू, एको काम नहीं कर पाए हमने ना है। ठीक है, पहले आप माता जी से बात कर लें। ठीक बा, हम जाते ही खाद भर लेते, वहाँ भी ठीक। माता जी से बात कर लेते यार। ठीक है, ठीक। ठीक बा। ठीक। कैसे गरीबी चले हमार, अब कौनो आगम नाई देखात गरीबी को। का माई? का भैया? का सोचत हऊ? इहे सोच बेटवा, कैसे हमार गरीबी कटे, कबो कटे कि ना कटे। गरीबी तोहार कट जाए अब। का भा? पूजवा कहत बा ना, हाँ। हम पढ़े में बहुत तेज हई। अच्छा। तुम्हें नाम हमार लिखा दी इलाहाबाद में, हम पढ़ के कुछ बन जाबे। अरे बेटवा, तब तो बहुत अच्छी बात बाटे। अच्छी बात बा? हाँ। अरे कुछ बन जाए तो कम से कम हमार गरज दुख तो कट जाए कुल, हमार अरे गरीबी तो कट जाए, अमीरी आ जाए। हम तो ई सोच रहे हैं कि हम तोसे कहबे तू नहियाए देबू। अरे नाहीं बेटवा, हम का नहियाब काहे? चल ना बेटवा, वहाँ तो पढ़े के तैयार बाटे ना। हाँ। अब कहत है, वो बहुत करत है। तो ओका ऐसन करे ना, ले जाओ का तैयारी करावा, इहे पढ़े लिखे इहे। भले दो चार बिस्सा खेत कियार बिचा जाए, काहे कि ओका से बेटवा, दो चार कियार बिचा जाए, बिचा जाए, कम से कम वो एक महीना पगारे में खेत लिखा लेबे तब। तू ऐसन जब कहत हऊ, वहू ऐसन कहत बा, तो एकर मतलब हम ही गलत है, पढ़ावे चाहत हमें। हाँ, तू पढ़ा गलत ना है बेटवा, तोहार सोच अलग ठीक बा, तू गलत ना है। अब बाकी जा तैयारी करा तू ना। चला, तू चला तब। हाँ, चला, चला हम आते, चला। चला, यहीं लगे तो तैयारी कराओ, फिर ओकर लिया जाई हम। हाँ, चला तैयारी कराई दे। भगवान हमार चल। पतो लक्ष्मी है, लक्ष्मी। समझा देहू का आदेश माई। हम समझाए बेटवा, हमार पतो बड़ी समझदार बाटे। चला, आओ। चला। पूजा। हाँ। तू ये बैठी हो? हाँ, का हुआ? हम कुछ? सोचे तोहें कब्बे घरे में हेरत है। अरे माई। माई लिए आई का है हम? पढ़े चाहत हऊ का? हाँ अम्मा, हम पढ़े चाहत हई। तो हमरो बहुत शौक बा पढ़ावे के है। अरे अम्मा, बहुत बहुत धन्यवाद आपके, जौन आप हमरे बारे में सोचिन। बहुत दिन से कहे सोचत रहे, लेकिन कहे ना पावत रहे, आप सबके स्थिति देखत रहे, लेकिन सोचत है पढ़ के अगर कुछ बन जाब, हो सकत है ये घर की स्थिति हमारे से तो बहुत हम बढ़िया हो पहले जाए। बतावे के चाहत रहा, जब से आओ बिया तबे बताए हो तू, तो आज हम आगे निकल गए हुए, हमार गरीबी कट जाए। बाकी देखा बिटिया, एक का काम माँ सोच लो, हम पढ़ाउब लिखाउब है, कुल करब, बाकी बेलाइन जिन जाऊ है। अरे नहीं माता जी, हम अच्छे परिवार से, हमार माई बाप ये संस्कार हमें ना सिखाए हैं। हम पढ़ब और मैं बहुत मेहनत करब, रात दिन मेहनत करब, आप सबके नाम रोशन कई के ये घरे आपके एक अच्छी बहू बन के रहब, लौटब, आपो सबके इज्जत होए, मान सम्मान मिले, लोग जनता हमें सबके जनही। माता जी, आपन आशीर्वाद दें। बहुत खुश है। ए माई। जल्दी तैयारी करा। लोग समाज देख के हमार पढ़ावे के मन ना, बस तू कहत हो, तोहरे नाते हम पढ़ावत है, समझाई दू। हमार पतोह हमारे ही नहीं। ई नाई, आपके हमरे ऊपर भरोसा नाई बा? बात भरोसा ना बाटे ये। तू ना जानता, वो हमार पतोह हमारे ही नहीं बा। पति परमेश्वर होते हैं, हम आपके नीचे रहब, ऊपर ना हो। सुना पहले, हमार बुढ़ौती आई गई बा, हमें केहू आँख ना दिखा बहिन। तो देखाबो ना करे। ऐसे तोहन न के दिखावा। हाँ, तो ऐसे माई, जैसे तू रहो, वैसे आप जा, अच्छा, तू तैयार हो। जल्दी कर, तैयार हो। ठीक। जा, तैयार हो। पैक कैली। हाँ। हाँ, तैयार हो, चलो, तोहरा नाम लिखा दी आज। ठीक। हे भगवान, बहुत अच्छा पढ़ाई लिखाई करा दिए, तौने हमार गरीब दुख चला माई। दूर हो जाए। हाँ बेटवा। उन्हें छोड़ दी ना? हाँ, हाँ, एक दे दी है, हाँ। चलो, ठीक है। कपड़ा पैक कैली, एमा पहले से पाँच छह सूट हमार रहबे किया। वहाँ तो सूटे काम आए, साड़ी एक दू ठो ले ली बस। मतलब बाई चांस ससुराल के लोग केहू गए तो सामने पड़े के पड़े तो दो साड़ी डाल लेत हई, दो साड़ी तीन सूट बहुत बा। ए भगवान, ये परिवार के लोग हमरे कितना अच्छा हैं, भगवान अच्छा हमें घर परिवार दिहन। भले से माई बाप गरीब रहन, गरीब घरे शादी किहन, अच्छा परिवार हमें मिल गया। हे भगवान, जौने खुशी से हम निकलत हई, वही खुशी से हमार नौकरी लग जाए। कहाँ है? देखा तो नहीं है। हाँ, का है? चलें, बैग ले लें, चलें, ठीक है। आप ले लें, एक ले लें। चल। चलें। माई। का? अपन आशीर्वाद दा, हम जात हई। जा, खुश रहा। बाकी यह कि हाँ, बहुत कायदे से पढ़ू लिखी है तू, कायदे से रहू, और कायदे बनाऊ, खाऊ, कायदे से रहू। ठीक माई। और रोज फोन किहे जाओ। फोन बराबर करब और खाए पिए के अपने सेहत के बराबर ध्यान कुल करब। बाकी तू आपन ध्यान ऐसन दिहे रहू कि इसी से मतलब जे रखू है। नहीं माई। अपने पढ़ाई बहुत कायदे से किहू। जा, कायदे से पढ़ो लिखो, कायदे से रहू है। अब बेलाइन जिन जाऊ है कि अकेले नहीं माई। काहे माँ बच्ची जात में पहुँचा के आई है। तू कुछ पढ़ लेबो, जब तहाँ नौकरी लागे वाला पैसे रचकऊ कुछ सुनब ना, तुरंत पढ़ाई बंद कराऊ हम। नहीं, नहीं, ऐसा कुछ आपके नहीं मिले। ऐसन गलती हम करबे ना करब। सुना, पैसा जर लागे, 4 दिन पहले बताई देबो। ठीक माई, चले। हम खेत कियारी बेचब, तोहाँ देब, तोहाँ लगवाई। आपन आप ध्यान रखिए बस। हाँ, जा, हम आपन ध्यान रखब। छोड़ दी माई? हाँ, जा, छोड़िए वहाँ। चल, अच्छा। जा, खुश रहा। आपन अच्छे से ध्यान दो। हाँ, जा। चला। गाड़ी में तेल ओल बा ना? सब कुछ बा, बैग पकड़ा। हाँ, ठीक। अरे, हम ही तो अंदर में डालब भुलाई गए। अच्छा, चलें। बैठे। बैठा। लेकिन माई ध्यान दिए रहा आपको। चला, भगवान करे तोहार तरक्की हो जाए, कुल ग्रह कट जाए। आप सबके आशीर्वाद रहे, सब कुछ हो जाए। चलो। बैठ गयो? हाँ, बैठ गए, आप चलें। चली? देखा, तू सब ऐसे पढ़ के मत किहू तू सब। अरे नाही भैया। अरे हे, अरे माई हे, देखा। ई का देखा था रे तो हमें? अरे माई, तलाक दे दिए। अरे मोरी माई, हमरो पतो गई बा ऐसे ही है। अरे मोरी बताई हो, पठाई दी है यही पढ़े बदे, का बताई है। का माई, बड़ा उलझन बैठी हो? अरे बेटवा, ओ लड़किया मोबाइल देखत रहन हैं, कहत रहन माई एक ठे मेहरारू डीएम होइ गई बाटे, वो अपने आदमिया के तलाक दे दिहे से। बेटवा, हमरे बहुत अब डर लागत बाटे इहे। हमार तो ऐसा मना कर दे जाते ओका लिया आयो तो। इहे तो हम इहे कुल सुनत रहे बहुत पहले से। इहे ते हम पढ़ाई मन नहीं कर रहा। कबो बताया ना, हमसे बताए हो तो बेटवा, हम जहाई न दे तो का इहे। अब पछता जिन, अब तो, अब साल 6 महीना अब वेट करा। नहीं बेटवा, ओका जाके लिया आवा, हम न पढ़ाऊ लिखाऊ है। उनके दिए में ना, हमार चूल्हा चौका करके रोटी बने के दे दे, बहुत बा। हम गरीब है, गरीबे रहब। अब हम न रुकबे माई, पढ़ाई के पढ़ाई देब। अब अच्छा बुरा जवन होए, जब हम तो हाथ से निकल गए ना, केने अच्छे निकल जाए, कुल ऐसे ना होइहैं। ऐसा करा, तोहूँ जाओ एक लगे। के कमाई के दे, के पढ़ाए माई? जा, वही कोनो काम खोज लिहे, वो पढ़िहे, तू कोनो काम खोज ले। माई, हमार बात सुने। हाँ। हम चाहत रहे कि न जाए, तू चाहू, ओ चाहिन, भेज दिया हम। हाँ। तो जाए दे, अब अच्छा हो चाहे बुरा होए। अब वेट करे साल 6 महीना, 2 महीना, केने नसीब है, एको महीना में हो सकत है, सालों भर लग सकत है। चला पानी धानी पिए, अब के नौकरी लग जाए, अच्छी बात है ना। चला। हर लड़की ऐसे ना होती, कुल लड़की वैसे ही। हाँ, बात तो सही, कुल लड़की ना होती, कुल मेहरारू ना होती। तू उदास बैठबू, हम टेंशन नहीं आ जावे। बड़ा टेंशन हो गया बेटा, जैसे लड़के कुल देखा था। जा, देखिन बहुत होता था। चला। बड़ी समस्या बा घर में, अक्सर वो आदमी होई गए हम। मेहरारू चली गई पढ़ाई के नौकरी करे, माई बीमारे है बुढ़ाई के हमेशा। चलो कुछ काम धाम कर ले, सफाई कर दे। हैं, क्यों भाई? पूजा फोन। हाँ पूजा, हेलो। हेलो। हाँ बोला। हेलो। हाँ बोला, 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 सुनत है। मैं पूजा मौर्य बोल रही हूँ। हाँ, हाँ, बोला भैया, बोला, हम सुनत है। हाँ, आप कौन? अरे पहचानत ना हो? अच्छा, अच्छा, आप ही बोल रहे हैं। ठीक है, अभी मैं बात करती हूँ। ऑफिस में हूँ, थोड़ा आवाज़ कम आ रही है। 1 मिनट, 1 मिनट होल्ड रखिए बस फोन। हाँ, होल्ड रखे है। हेलो। हाँ, बोला। हाँ, मैं कह रही हूँ, मैं एसडीएम बन चुकी हूँ, मेरी ड्यूटी लगी है। बड़ी खुशी खबर सुनाई दी तू। हाँ, ठीक है। और मेरी खुशी माँ के पास पहुँचाओ, सबको पहुँचाओ और लड्डू मंगाओ जल्दी जल्दी, सबको बंटवाओ। अच्छा, सुनो, सुनो, सुनो। हाँ, बताइए। लड्डू तो हम बंटवाए थे गाँव में। हाँ। और ऐसा करा कि 2-4 महीने नौकरी कैले, ठीक। पैसा इकट्ठा हो जाए, तब घरे फिर आवा। ठीक है, ठीक है, ठीक है, मैं आऊँगी घर पे। हम काम धाम हम ना करबे, हम तो आराम अरे, अरे, कोई जरूरत नहीं है, आप काम मत करिए, मैं हूँ ना, अब मैं घर संभाल लूँगी। बहुत लोग हमको पढ़ाए हो और मैं अब सब काम संभाल लूँगी। माँ को भी बोलो और पूरा परिवार में एकदम सब लोग खुश रहो, पैसे की कोई कमी नहीं है अब। अरे पूजा, जब माई के बताओ, माई बड़ा खुश हो जाए हमार। अरे, मैं उन्हीं के खुशी के लिए सब कुछ कर रही हूँ। माता पिता खुश रहेंगे तो सब कुछ है मेरे पास। अगर वो लोग नहीं खुश रहेंगे, कुछ नहीं रहेगा। चलिए ठीक है, मैं बाद में बात करती हूँ, अभी ऑफिस में हूँ। हाँ, जाते पहले माई के बतावे हम। ठीक है, ठीक है। माई। का भैया? किस्मत कुल सही होई गई। का भा? ओकर नौकरी मिल गई। भगवान करेंगे, भगवान। एसडीएम बन गई। भगवान करे बेटवा, आज हमार बड़ी खुशी की बात बाटे ई है। आज जाते, अच्छा जाना, तो का मिठाई लेता अरे खुदे कहे मिठाई तू बंटवाई दे। हाँ, जा लेके आओ बेटवा, हम जाते अपने अड़ोसे पड़ोसे सबके दे के सब गोड़ धरा। लेकिन ओसी हम ई नाई कहे चली आवा, ओसी हम यही कहे 2-4 महीने कमाई लो, कुछ पैसा हो जाए तब घरे आवा। चला ठीक है, जौन कहा तौन ठीक है, बाकी अब तुहाँ जाए के पड़े वहाँ। जाबे माई? काहे समाज बहुत गंदी हो चुकी बा। अरे छोड़ा जाए समाज माई, उ नौकरी पाई गए, वैसन जैसन सोचा था वैसन बा ना है, पढ़े लिखे बाटे दिमाग से। ठीक बा, ठीक बा बेटा। तू काम धाम जिन करे आज से अब। हाँ, जा। अब इतना खेत क्यारी हो, कुल अधीठ को दे दे। हाँ, जा, ये बच्चा खड़ा कर दी बस। तू जा, हम जात ही माई। जा, जा लेके आओ। मिठाई लेके आओ सही। जा। चली भैया, मेहरारू नौकरी लगे मिठाई ले आई। हमरो दिमाग देखा, हम मोबाइल कबे वाइब्रेशन रखे है, फोन आवत है। तो भैया फोन, हाँ भैया। हाँ भैया, कहत रहे छोटके भैया के शादी पड़ चुकी बाटे। अच्छा, अच्छा, अच्छा। घर सबके बता दिए, भौजी के साथे चला आया। हाँ तो ठीक भैया, कहत रहे हम तो जाते रहे मिठाई आने, तुहूँ एक खुशी खबर सुना दी है। अच्छा, तुहूँ वही सबको बता दी है कि तोहार भौजी एसडीएम बन चुकी बाटे, ठीक बा? कौन भौजी एसडीएम बनी गई? अरे जौन भौजी बाटिन हो, जो हमारे संग आए हैं। अच्छा, हाँ। चला ठीक बाटे, बताई देबे। हाँ, बताई दिए भैया। अब हम जाते हैं मिठाई आने, अब जाबो ना हम, ठीक बा? अब बताई दिया, हम फोन रखा थे यहाँ। चला ठीक बाटे। हाँ, ठीक बा। अरे यार, जामुन गिरा भैया, बीन ले है। अच्छा देखा। अरे फेंक माई, जामुन जिन खो अब। का भा भैया? मेहरारू उहर एसडीएम बन गई। हाँ। भैया फोन लगाए रहे हैं। हाँ। कि भाइयों शादी पड़ के बाटे। बड़ी बात हो, हमार कितना खुशखबरी मार। चारों से तोहार किस्मत तेज बाटे। बहुत तेज बा बेटवा ई है। घरे में सब जान गए हैं, लेकिन जौन तोहार पतोहिया एसडीएम बनी बाटे, अबे उ ना जानते। ऐसे के लगे जब फोन लगा दहली से। फोन लगाए कि फोन लगा कर छुट्टी लेके चली जा रही है। अच्छा, फोन लगाए दे। काहे अब तू डीएम बन गई बा, अच्छी बात बा, काहे है। हेलो। हेलो। अरे हाँ, हम ही कहत ही पूजा। हाँ, हाँ, बोलिए। छोटके भैया के शादी पड़ गए बाटे। अच्छा, बड़ी खुशी की बात है। कब के पड़ा? चारे पाँच दिन और रह गया बा, वही भैया फोन किहेन सूरत से। अच्छा, अच्छा। तो हम ही कहत रहे, सब तो इकट्ठा हो जाइए, तोहार नई नौकरी आए, अब छुट्टी उट्टी अपन पास कराए ले। जी। ताकि तुहू चली आवा शादी ब्याह में, सब जुटा रहिए, अच्छा लागे ना। हाँ, हाँ, ठीक है, आप सही कह रहे हैं। पहले मैं यहाँ पे बात कर लूँ, फिर उसके बाद आपके पास फोन आधा घंटे में करती हूँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक। बतियाए ले, ई समझ ले कि घरे सब इतना खुश होइ गए हैं, तोहार नौकरी मिल गई। ठीक है, ठीक है, पहले मैं आपसे आधे घंटे बाद बात करती हूँ, ऑफिस में हूँ, बहुत शोर हो रहा है, ठीक है? हाँ, थोड़ा छुट्टी लंबा अभी मैं आपसे बात कर रही हूँ थोड़ी देर में। ठीक, ठीक, ओके, ओके। अब हमार पतोह खुश होइ गई होए। कुछ ना करेंगे माई, अब भगवान दिन सही कह दिए हैं। अब नया राम मिलत है। चल, अब ठीक है। चलिए हम अब कपड़ा बा बदले तो मिठाई मार के बाहर। पहले मैं घर पे लगा के बात कर लूँ, सब लोग इंतजार कर रहे होंगे। हेलो। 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 हाँ, बोलाएं। हाँ, मैं बाहर आ गई हूँ, बताइए आप क्या कह रहे थे आप? का भवा, छुट्टी मिला? अरे नहीं, मैं मैनेजर साहब से बात की ना, बोल रहे हैं कि अभी नई नई ज्वाइंट हुई हो, उसके बाद हम छुट्टी तो नहीं मिल पाएगा, बोल रहे हैं कि 5-6 महीने तक छुट्टी नहीं मिल पाएगा। तो यार, ये ठीक तो नहीं है ना? अरे, ये घरे पूरा परिवार इकट्ठा होई है, अगर तुम्हें छुट्टी न मिले, घरे कैसन कुल लागे? अच्छा नहीं लगेगा, बिल्कुल नहीं अच्छा लगेगा। मुझे भी यहाँ अकेले में हूँ ना, अच्छा नहीं लग रहा है। लेकिन अगर मैं ड्यूटी कर रही हूँ और ये लोग, मैं बोली कि 2 दिन के लिए छुट्टी मुझे दे दो, तो बोल रहे हैं कि 2 दिन के लिए नहीं, 4-6 महीने तक आपको छुट्टी नहीं मिलेगा। तो मैं ऐसी ड्यूटी करके क्या करूँगी जब मैं परिवार की खुशी ही नहीं पाऊँगी? तो मैं ऐसी ड्यूटी नहीं करूँगी। मैं बोल रही हूँ कि अगर आपका विचार हो, माँ जी से पूछ लीजिए, मैं इस्तीफा दे दूँगी। मैं ऐसी ड्यूटी नहीं करूँगी, किसी की गुलाम बन के थोड़ी रहूँगी मैं। मुझे बिल्कुल अच्छा नहीं है, मुझे परिवार में रहना है, मुझे परिवार से हर खुशी मिलेगी। आगे बताइए, अब मैं क्या करूँ? का करे के बाटे? कुछ ना तोहें करे के बाटे, तोहें केवल सीधा घरे आवे के बाटे। सब परिवार इकट्ठा अगर होइहें, तू न अउबू, तोहें सब घमंडी कहिहें। तू कितनो नहीं, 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 आप सुनिए पहले, मैं घमंडी नहीं हूँ। मैं ऐसा कर रही हूँ कि ये लोग छुट्टी तो नहीं दे रहे हैं, मैनेजर साहब सीधा इनकार कर दिए हैं। तो मैं यहाँ से, परसों तो शादी होगी ना, मटमंगरा का पूजा होगा ना, तो मैं कल यहाँ से निकल जाऊंगी, मैं बिना पूछे आऊंगी। और मेरी नौकरी रहे या जाए, मुझे कोई फर्क नहीं पड़ता। अगर मेरी परिवार की खुशी है तो मेरे लिए सब कुछ है। लेकिन ऐसा ना करे। क्या? अगर छुट्टी ना मिलत हो, बिना बताए मत आवा। अधिकारी केहू के होते नाई, वो एक किल्ली में ठोंक देहें ऊपर, रिजाइन दे के आवा तब ठीक बा। मैं रिजाइन ही दे दूंगी। आप मेरे लिए हो, मेरे पति मेरे साथ है, तो मेरे को जरूरत नहीं है ऐसी नौकरी, मैं किसी की गुलाम बन के जीऊँ। आज शादी ब्याह पड़ा है, जब मैं घर में तो शादी ब्याह बार बार तो होगा नहीं ना, होगा तो एक ही बार होगा। तो ऐसी नौकरी मुझे नहीं करना है। मैं आऊंगी, जो होगा तो होगा। आप मेरे साथ रहेंगे तो मैं, सब कुछ संभव है मेरे साथ, ठीक है? वो तो बहुत समझदार हो, हम तो सोच रहे तू नौकरी पाए हो, बदल जाबू, लेकिन बदले नाय हो, तू हमरे लिए नौकरी छोड़ देते हो घरे परिवार के लिए। क्यों बदल जाऊंगी? जो परिवार मेरे लिए खेत बेच दिया, मजूरी करता था, मजूरी कर करके मुझे पढ़ाया, मुझे नौकरी दिलवाया, आज उन परिवार को मैं भूल जाऊंगी? ऐसी मेरी सोच नहीं है। मेरे माँ बाप अच्छे संस्कार दिए हैं, मैं परिवार को नहीं भूल सकती हूँ, सब कुछ भूल सकती हूँ, नौकरी भी छोड़ सकती हूँ, ठीक है? तब ठीक बा, हम फोन रखत हई, तो अगर छुट्टी मिलत हो तो ठीक बा, नहीं तो फिर रिजाइन कइके अपन नौकरी छोड़ के चली आवा। नहीं, अब छुट्टी तो नहीं मिलेगा, मैं रिजाइन करके घर ही आ रही हूँ, सीधा मैं घर आ रही हूँ। अब मुझे किसी का कुछ सुनना नहीं है, ठीक है? मैं आ रही हूँ, मैं कल आ जाऊंगी। ठीक बा, ठीक बा।